कि ससुर का कही मंगाई द लंबी बार झारबे, ससुर का कही मंगाई द लंबी बार झारबे, कि ससुर का कही मंगाई द लंबी बार झारबे, ससुर का कही मंगाई द लंबी बार झारबे। बार झारबे हो सिंगार करबे, कौन पतले छयलवा से प्यार करबे। ससुर का कही मंगाई द लंबी बार झारबे। कि जेठऊ का कही मंगाई द लंबी बार झारबे, कि जेठऊ का कही मंगाई द लंबी बार झारबे। बार झारबे हो सिंगार करबे, कौन पातरे बलमुआ से प्यार करबे। कि जेठऊ का कही मंगाई द लंबी बार झारबे, कि जेठऊ का कही मंगाई द लंबी बार झारबे, कि जेठऊ का कही मंगाई द लंबी बार झारबे। अरे मोरी मैया, ई तो हम गीतिये गौने में लपटियान है, एका तो हम देखी नहीं पाएन। अरे मोरा बाप हो, एतना बड़ा बड़ा भरुआ मरचा, अरे दादा हो, हमरे तो ध्यानवे में नाहीं आए दादा। चलो नीक भर मिल गए, ला ही सब हाथ साफ कैली, भरुआ मरचा हमें भरहू कर रहा, छुट्टी मिल जाई खरीदे से। अरे बाप, एतना बड़ा बड़ा, हमरे तो देख के लालिच लागत है भरुआ मरचा दादा। लेकिन लइके कैसे जाई? कौनो सामानो नाहीं लाए बाटी। मान ली मचान में गठियाई तो थोड़े के आई। अब तनिका भरे में कुछ बने वाला नाहीं बा। का करी, का करी? कौनो बुद्धि तो लगावे के पड़ी। एक काम करी, ललकी के फोन कइ दी, अब कहि दी लइके आवे बड़का ढकवा घरा से। अब जब बड़का ढकियावा लइके आई तो वही में लइके जाब भर के, तबे मजा आई। लेकिन अब भतार काटी कही हमहू लेब थोड़े के, अकेले तबो नाहीं मिली। चलो कौनो बात नाहीं, लेई तो लेई, थोड़े क उहो ले ली, थोड़े क हमहू ले ली, दोनों मिलिन के काम बन जाई, दोनों मिली भर लिए मजे से, केहू बतइबो नाहीं करब। जब तो वैसे भरुआ मरचा टाइम में आए बाटे, बढ़िया मजा आ जाई भर के खाए में। दहिजरा के पूते 120 रुपया किलो दिया तो हिन गौवा में आ रही फेरिया वाले। हाँ होई, जा बहिनी, ये अत्ता अत्ता भरुआ मरचा बाटे, ही में से तूर ली, काम चलाई ली कि मने जाई उनके दहिजरा के पूत लोग से लिए हम 120 रुपया किलो। बचबे करी कुछ, कम से कम 5 किलो तूर लिया तब ई 500-500 का होई जाई बचत हमार, तब बढ़िया है। रुक जाओ, फोनवा लगाई दी हम ललकी के लगा। हेलो, हेलो, हाँ कलुआ, हम तोर बड़की अम्मा बोलत है। हाँ तो बड़की अम्मा बोलत है तो का कही, नाची हम का ही? जा तू ये दहिजरू के पूत, नचबो नाहीं मने, ना नमस्ते ना पैलगी। ई बताओ, नाचे ये दहिजरू के पूत, मने तोरे लगे फोन लगावे तो कम से कम नमस्ते तो कर ले रे दहिजरू के पूत। अबहीं भिनहिया मिलके गई हो, हमसे फोन कर दी तो तुमसे नमस्ते करी, हाँ? काम बताओ। ललकी कहाँ बा, ललकी? ललकी दे तो फोनवा। हाँ, हाँ, गोहारी ना लगाओ, दिया थे, दिया थे, रुक जाओ। अम्मा, या अम्मा, अम्मा रे, ये कहाँ भतार काटी मर गए? का हुए रे कलुआ? ते कहिया गाड़ी सीख लिया भतार काटी वाला? बड़की अम्मा रोज बोलली तो तोहरे नाई बेकार लागत, हम बोल देन तो मिर्ची लागे लाग। हेलो, बड़की अम्मा कन के फोन किए बा। हेलो, हाँ जीजी बोल। अरे ललकी, कहत बाटी ना कि हैया चली आप पूरब वाले खेतवा के ओरियन ना, यही तनिका भरुआ मरचा फरल बा खूब महा महा। आओ, आओ, आओ तूर ले चलल जा, आओ। अरे कौनी वर दादा? औते ना ये कोयरावा में, ये कोयरिया खेतवा में है, आओ ही, आओ जल्दी से। रुक जा जीजी, रुक जा, हम आवत है। तब तो तूर तूर इकट्ठा कर, हम आई गए, आई गए हम। हाँ ललकी, हाँ जल्दी आ, और एक काम किए, कुछ लिहे आए धरे खत्ती, ठीक बा? ठीक बा जीजी, ठीक बा, लइया, ठीक बा। हाँ, आ, आ, जल्दी आ, जल्दी से आ दौड़त। आवत बाटे अब ललकी, अब कुछ लइके आई, आज हम वही भरुआ मरचा भर के लइके जाब तूर के। अब लइके चली बढ़िया मस्त भरी, अब ओका साज के धई दी। दहिजरू के पूत लोग 120 रुपया किलो दिया तो बताई। आज तो हमार नजर पड़ गए, आज पाई गए, आज मजा आ जाए, आज एकदम पूरा भर लिए, आज झोरिया लिए। ला जिज्जी, बताओ, केतना तूरे? लाओ, मने भतार काटो, हम मशीन होई का कि तूर तूर धई लिहन? ये फरल बाटे, ये तुरवाओ, ठीक बा? हम अकेले नाई तूरब। आ ही केतना तूरे करे। जा जिज्जी, हम तो कही तू तूर ऊर के धरे होबू, चली खाली भर के लइके आवे भर बा। यहाँ आए बात तू रहू परियन के, जा जिज्जी। भतार काटो नहीं के, मने हम यहाँ अकेला तूरी, हम कहन आई जा ललकी तब सहरिये जल्दी जल्दी तूर के भर के लइके चलल जाए, तब यहाँ जिज्जी तूर के धरे है। जाओ। अच्छा ठीक बा, ठीक बा, अब ना तो कहूँ कोयरिया आई जाई, तब अब हमरे लोग के इज्जत बनाई दी। अब जल्दी जल्दी तूरो, अब ला धरो, तूरो जल्दी जल्दी। हाँ ठीक बा, ठीक बा, धर, धर ढकियावा, धर बिचवा में। अब तुम्हें ये मिलल है भतार काटो, ढाका लइके चली हुए, कहूँ तूरी के भर जाए तो के उठा के लइके जाई या का? नाई जाने जिज्जी, हम सोचन कि तनका बड़हन रही तब ढेर आई, यही नाते बड़का लइके चलन है हम, समझे? यथुन तो तू हइये है भतार काटो, यतनी होशियार तो तू हइये है। चलो, धरो बिचवा में, ला तूरल जाए। ले जिज्जी, ले, ले, तूर तूर भर ले। ले जिज्जी, ले, तूर तूर भर। अब तू का ये मुजरा देखे आया है? तू तूर तूर भरो। चलो, जल्दी जल्दी तुरइबो तो नीक रही। ठीक बा जिज्जी, ठीक बा, चलो, तू तूर, हमहू तूरी। अरे जिज्जी, जवन बड़ा बड़ा भरुआ मरचवा बा, तू कैसे देख लिहू दादा? नाई जाने ललकी, ऐसा हम जात रहन तब तक अचानक से हमार नजरिया पड़ गए। तो हम कहन, "ई का हो दादा?" तब देखन भरुआ मरचा रहा। तो हम कहन, "लाओ ललकी फोन कइ दी, अब आवे दोनों मिली ले लेवल जाए। देख हम तोका केतना मोहाइले देख।" हाँ जिज्जी, हाँ, तू तो हमें मोहाबे करा ली, हम तो जानत हई ना तू हमें मोहा लियो। हाँ, देख ही नाते देख, तोका हम फोन की के बलान ना ते हम दखिनहिया के नाई फोन किहन, समझे? ठीक बा, धरा जल्दी जल्दी तूर तूर धरा। ले जिज्जी ले, ले भर गए, देख केतना कुल्ला भर गए, अब रहा दिया जाए। बस, ऊब गए भतार काटो, ये तने में चार ठो तूर के धरी नहीं, भरते नहीं और भर। हे जिज्जी हे, अकेला लइ जाए नाई मिली, हाँ? एक काम करी, लइके जाए हम एतना धई आई, ओकरे बाद तब आई, हाँ? अच्छा ठीक बा, ठीक बा, लइ जाते एतना धई के आ, तब तक हम और तूर थई, ठीक बा? जा धई के आ जल्दी, जा। हाँ जिज्जी सही कहियो, लइके जाई एतना मजे से अपने घरा धई आई, ओकरे बाद तब आई, तब तूर के लइके चली तोहरे के यहाँ धरे, समझियो? ठीक बा? ठीक बा, ठीक बा ललकी, लइके जा, धई के आ, लइ जा। लइ जा, लइ जा, जल्दी से आ धई के, ठीक बा, लइ जा। ठीक बा जिज्जी, ठीक बा। लइके गा ललकी, अब लइके आई ललकी, अब तब फिर अब हम अपना खत्ती तूरब, तब मजा आई। लइके चली मस्त भरुआ मरचा धरी आज, आज तो एकदम मजा आई गा हम्मे। ई भतार काटी लड़की के ये घंटा गए होई गए, कहाँ रह गए अबहिन तक लौटी नाई उ? जब फोनवा कइके बुला रहे तब तो 5 मिनट में आके पहुँच गए पट्ट से। अभी कहाँ रह गए? ये घंटा से बैठ के है गोड़ थे हम दादा, आवे अब आवे अब आवे, आवत ही नाई बे, एकदम अत्ती होई गए। कहूँ यस तो नाई हम्मा ललकी चूना लगइबे बा। लइके गए आपन हिस्सा तूरी ली, लइके गए अपने घरे धई के बैठी। अमी बैठ के अगोरी अब वही बना करे। ए, हम्मे फुरई है लागत बाटे, लागत बा हम्मे ललकी धोखा दे दीस का। रुक जा, रुक जा, भतार काटो हम आवत है, रुक जा, रुक जा। आवत है भतार काटो, आवत है, रुक जा, रुक जा, तो हम्मे धोखा की है? हमरे सही तो धोखाधड़ी की भतार काटो, मटका सहरी। आवत है भतार काटो, तोहरा हम इज्जतिया बनाए के बाद आवत है।